यह देखा, जैसे घोड़ा बेच के सोवा हुआ। 9 बजे जात है, अब इनके जागे के जीव नाय कहत। गाँव के सब मर्दे उठ गए, खेती बारी कइ आए आपन, जे ड्यूटी करत हवे ड्यूटी चला गए। इनके यहाँ करम रह गया ना, तो नौकरी छूटे इनके। ये खेते के मेड़े के कहा जाए का, ये जौन है ड्यूटी ना जावा चाहते, सोई रहा है खर्राटा मार के, जैसे भगवान लइहे कुल कुरई जइहे अंगनवा मा, न कमाए जाए के परे, न करे जाए के परे। इनके आलस कूट कूट भरा है। आ तनी के हम लेट होइ जाई, तब देखा कतरा भाषण सुनावत है माई पूत। हे झिनकुआ के बापा, उठा, यस गुजारा नाय होए वाला है। उठा खड़ा, 9:30 बज गए। आइ गे मूड़े चर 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 करे। का होइगा तुमका, आय? काहे तू हर घड़ी हमरे मुड़वा पे सवारी रहा तू? तनिक सोए ले दा, नींद अबहीं अच्छी आए, पानी बरसत है, जानती है ना। एक तो अपना उठ के चली जइहें, खटार पाटार पूरा करिहें, ओकरे बाद तनिक टहल वहरी करिहें, अइहें मूड़े पे चहुचियइहें। आय हमें ड्यूटी जाए का है, तुहका जाए का है? चर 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 ना, जै बजे ड्यूटिया पहुँचे के है, तै बजे तू अबे हियाँ सोवत हो। कि एक बात बताए दा हमका, कै बजे उठबे, कै बजे नहाबे धोबे, खाबे पीबे, त कै बजे जाबे, हैं? हमहिन पागल यही। आ फिर कहबे हमें जगाए ना, तोहरे वजह से लेट होइ गए। हुआँ साहेब के सुने के परी हमका। सुने के ना, तुमको तो लतियावा जानत तब सही रहा। तू हमक मनई है। पहिले तू हमका सही सही समय बतावा, कै बजत है? तू 7:30 का 9:30 कइ दियत हू। अरे यार, 9:30 होत है, 9:36 होत है ना, अपने मोबाइल में देख ल्या। और 7:30 से तीन चक्कर आइ गए ना, आधा आधा घंटा अब तुम्हें बुलावे, लेकिन तू ना जागत है, हुमसत ना, जैसे आंधी का पेड़ गिरा हुआ है। हमारे अलार्मवा काहे नाय बोली 9 बजे वाली? हमरे नाय समझ में आवत है। चुप रहू, चुप रहू, फोन आवत है साहेब के। हेलो। हाँ, हाँ साहब, हाँ, नमस्ते साहब। बनवारी पांडे, तोहरे कब्बो ऑफिस आवे के समय होए कि ना होए? कै बजे आवा चाहत है? ना, ना साहब, राहिया मा ही आवत है, जाम लाग है। कौनी जगह पहा तू रहिया मा? हमहू तोहरे रहिए पा ही, तोहरे दुआरे आइगा ही हम। समझ मा आए? ज्यादा झूठ बोले के जरूरत नाई ना। अगर तू कल से सही समय पर ना आया, तो यह महीना से तोहार सैलरी आधी दीन जाई। बस ई लास्ट वार्निंग तोहरे लिए रही, हम जाई थी। अरे, ई का कहत हाँ साहब, हम बर्बाद होइ जाबे, लुट जाबे, यह मेर अगर आप कह देंगे तो। पूरी सैलरी मा तो पूरे नाई परत है, आधी मा के का पूर परे। हम आजे से टाइम पर पहुँच जाब साहब, बस हम तुरंत पहुँचत ही ऑफिस, आप पहुँचे। जब तुका इतना डर है अपने नौकरी के, सैलरी के, तब तू टाइम पर काहे ना आए उत्या? जल्दी पहुँचा, हम पहुँचत ही। ला हम जाई तैयार होई। देखत हा भैया लोग इनके आलस, जेकरे घर के पुरुष इतना आलसी होइहें, ओकरे घर में कहाँ से बरकत होए, कहाँ से ओकरे घर के खर्चा चले। हम तो इनसे बड़े परेशान होइ गए ही, का बताई। ला जल्दी जल्दी कमवा निपटाए ली, आवत होइहें अब थका हारा, तो उनके लिए कुछ नाश्ता बनाए दी, भुखाना होइहें। अरे, तू तो तुरंते लौटि आया। का करी, हियाँ से 10 बजे गबे भएन, 11 बजे पहुँचेन त साहेब हमें लौटाए देहें। कहें जा, हियाँ दुपहरे से काम करे के जरूरत नाई ना, जे हियाँ 9 बजे से काम करब शुरू करे, वही का तनख्वाह पूरी मिले। अब आज तोहार हम एब्सेंट लगाए देई थी, अब काल से टाइम पाउबे तो ठीक है, नहीं तो आधी सैलरी मिले। ई का कहत हा? आधी सैलरी में गुजारा होए? का कही, बहुत थक गए ही। एक बात सुना, लावा कुछ खाए का द्या, और पहुड़ के तनी सोई। अच्छा ठीक है, अब लाई थी, तू जा हाथ गोड़ मुँह धो। ये सोचत हा कि इनका ऐसे ना आलस चले और हम इनका गुजारा करे दियब। अरे हम्मे ना जनते, हमार नाव है बड़की जीजी। कालिन तो इनका हम उठाए के बैठाइब 7 बजे। देखा, काल एतना ये डांटा गए साहेब के हाथे से, लेकिन ये सुधरे के नाव नाय लेत हाँ। फिर ये खर्राटा मारे सोए रहा। 8 बज गए, 9 बजे इनका ड्यूटी करे क है। कब ये उठिहैं, कब नहाइहैं धोइहैं, कब खइहैं पीहैं। अंदर से जगाएन तो हियाँ आए के दलानी वाले बेडरूम में ये सोई गए। अब इनका जगावे के एक्कै तरीका है, इनका डरवावो, नाई तो ये जागे वाला नाई है। काव करी दाता हम? एक आइडिया हमरे दिमाग में आए है, जब काम कई जाए तो। सो रहे हो बनवारी पांडे, तो कान खोल कर सुन लो, सो खूब। आज तुमको नौकरी से निकाला जा रहा है। आधी सैलरी की तो बात छोड़ो, तुम्हें बिल्कुल एकदम से नौकरी से बाहर किया जाता है। एक्को रुपया सैलरी नहीं मिलेगी, तब चलाना जैसे तुम्हारा घर परिवार चला पाना, और तब मेहरारू के हाथे कूटे जाओगे तो सही हो जाओगे। हम सपन देखत रहन कि सही आ? साहेब आइ गए हमरे घरा, साहेब आइ गए। झिनकू क अम्मा, के बोलिस हमरे कमरवा मा? साहब आए रहा का? हैं? जब तो नौकरिया पे हम जाबे, लेट ना हो चाही। कै बज गा? हम ना जानित के बोलिस, हम तो गए रहन खेते, घूम टहर के आयन, खा पानी बना के तैयार करके। तीन चक्कर तुहें जगाएन, तू जाते ना है, तो हम का करी? जरूर आए होइहैं, जरूर साहेब आए होइहैं। एक तो हम दलानी पहुड़ गए, लाओ जल्दी हम भाग के तैयार हो जाई। हमका साहेब के नौकरिया मंजूर है, सबेरवा सोए के उठब मंजूर है, लेकिन घर मा रह के मेहरारू के मार खाब नाई मंजूर है। आज के बाद बनवारी पांड़े का ऑफिस के लिए कबो लेट होइ ना सकत। हम आप सबसे प्रतिज्ञा करत ही, जाई हम तैयार होई। देखत हा भैया लोग, यह आलसी पति के आलस हम कैसे छोड़ाएन। ये जान ल्या कि छाती पर चढ़ के नौकरी करवावत ही। एनका कौनो ऋतु, कौनो मौसम में नौकरी करे के जीव ना कहत है। ये हर घड़ी यह चाहत है कि पड़े रही, आराम करत रही। लेकिन एक बात बतावें आप सब कि पड़े रहे आराम किहे से गुजारा हुआ का है? तो कुछ मनई के साथे ना सीधेपन से काम नाई चलत, चलाकी करे का परत है। वह आज हम अपने मर्दे के साथे किहन चलाकी। आज ये ऐसे डरान हा कि आगे से ये गलती ना करिहैं। आप सबका वीडियो कैसा लगा, कमेंट में बताइए।